देखो ले कानी कहाँ घुसरी घुसरी सभै बैठी हैं, हुआँ जाए के खेते मा अकेला मरित है, इंतजार करित है, केहू देखाए नाहीं परी अभी तकुल। देखत हो बच्चा लोग, अइसन गब्बर पतोह केकर होइहैं? हुआँ बूढ़ पुरनिया होइ के खेते मा मरित है अकेला, के बइहैं कौनो? मने तीन का तीनों जैसे जान पर उखरी परी ही का? चलित है देखित है कहाँ है। अरे बच्चा लोग, अब कहबे तो कहबो कि कहत ही बुढ़िया, बुढ़िया गलती अपनो देबो सभै। मने वही खेतवा मा अकेला बिया काटित मरित है। गाँव भर के सबके देखित है, पतोह, लड़िका, बाल्या, बिटिया, बेटौर, दर, दमान, नात, बात, हेन, तेन, लालटेन, सबै मिल के बैठवाई लियत है। हमार ऐसे पिछड़ा जात है। हमरे पतोहियन के तो जैसे साँप सूँघि जात है, ओन्हरन के तो गौतते नहीं है। चलित है, कैसे ना गौती? कहे रहन बच्चा लोग खेतवा मा आयो, हम चलित है। तीनों में से एक्को जो देखाए परी होती तो कहित कि मने हाँ चलो, कौनो तो आई, ओ कौनो नहीं आई। चली घरा पहुँची देखी तो कौन भंडारा ने देही। अरे जबले दहेजवा में मिली ना पड़वा, चिथरुआ मोर तबले बैठी ना मड़वा। जब से खरीद उठा वाशिंग मशीनिया, तब से कपड़ा उपड़ा धोवे में इतना आराम होइ गया कि का बताई। ओहो हे चिथरू माई, मने ई बताओ, खेतवा कलंगिया तुहाँ कहे रहन कि आयो हम चलित है बियवा काटे, देखाए नाई परियो है, कौने कामे मोझी पाकी हो? ई अम्मा खाली तुहाँ हम ही देखात है, हैं? तीन तीन पतोहन मा खाली हम ही देखात है तुहाँ, और कौने कामे मोझी पाकी है तुहाँ नाई देखात है? अरे कौने कामे तू ओझी पाकी हो, ना हमार जांगर लागे ना बल। जानत हो सभै, करकच करे रही सबके घरे देख देख के कहाँ, सबके घरे मशीन कपड़ा धोई जात है। हमरे हाथे लैला खुमुच खुमुच मरित है, गोड़े लैला पीटित है, मुंगरी लैला छांटित है। हो इनके लोग के कहे सुने हमहू आन दिहन कि चलो वाशिंग मशीन हमहू ले आई, हमरो पतोहिए धोवे छांटे आराम होइ जाए। ऐसा आराम दिहन कि अब इतना आराम तलबी होइ गई कि खेतन नाहीं देखाती केहू जनी। मने तोहरे साँप सूँघि गए रहा, कहे रहन कि चलित हम बियवा काटित है खेतवा कलंगिया, आओ एक बिगहवा लेवा करवा दी, तीनों जनी मिलकर बैठा डारो। कहाँ कई बिगहा बा, ऐसे थोरे थोरे बैठा डारती हूँ। मने अपने ही यही गाँव में देखो, सबका पतोह जात ही, अपन मिलकर बैठवा लेत ही, ना मनई राखत ही, ना मजूर। ए अम्मा, अब तू बाऊ बहुत करत हो, तुहें तो जान परे जैसे हम ही देखात है, जाती ना बड़की जिज्जी से कहा हो, अनाई जा हुआँ ललका जिज्जी से कहि दिया हो, हम बिना कपड़ा लत्ता छांटे कौनो वर नाई डोला। ऐसा है तो वैसे दिन इतना खराब हुआ था कि जैसे छांट पीट के डारो तैसे बुद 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 दुई बूंद बरस दिया था दयू, ओकरे बाद उतार के लेके आओ, फिर बरसे लगा था, फिर ये करो। माई नहीं के तीनों जनी गुट्ट बनाए हुआ तो केहू नाई गुट्ट उट्ट बनावा है, जिंदगी भर वही बड़की जिज्जी बैठवायु, जाओ नहीं कहो। हाँ, वह बड़की जिज्जी खाती है, अब तू तो खाती नहीं है। अरे तो ले जाओ आज उनके लोग का, बिहान से हमहू अपने घर का काम निपटाए ले तो चली चलब। अब अम्मा एका जान लो, चाहे तू ही 10 घड़ी भर ठाड़ रहबू, हम आज नाई जाब तो नाई जाब। देसवा का माई लोग सभै अपने मन का होई गई हूँ, हमहू ऐसा है, इन्हन के कहे माई का वाशिंग मशीन खरीद के अपन पैसा खर्च कर दिहन। ऐसे बुढ़ौती मरी परी रहबो, कहिए वह सेवा करिए, वह कहिए वह सेवा करिए, केहू लायक नहीं रह जा। केहू लायक नहीं रह जा। जान पर से दूसरे पतोह के सेवा करी। ऐसे अपने पतोह पे नाई केहू विश्वास रहत, जबकि कामे आवत ही अपने पतोहिए। देखत हो सभै, मने इतने नीक से कहन है कि अम्मा हो जाओ, उनके लोग से कहि दियो, आज हम अपन कपड़ा लत्ता धोइत बाटी, बिहान से चलब, तो सुनाई के जाती है कि ऐसे बुढ़ौती में सेवा नाई होई। 10 दिन से उसा उसा धरे है कपड़ा लत्ता, धोए धाए ले, तब कौनो ओर डोलब नहीं, नाई डोलब। आपन काम पिछाड़ के नाई हम कौनो काम करब। यह ले, यह महारानी के देखो, एक जनी तो चलो कपड़ा लत्ता धोत पाई गई, एक जनी चलो काम का चीज फरियन तूरे चली गई रही। और यनका का तो कुछ नहीं समझ में आवत है, तो आराम फरमावती हैं। यहू साइत केहू आराम फरमावे नी। हे मझली, हे, हे, हे मझली की। अरे अम्मा, सिलका नउआ नाई लेतू जौन धरा है, यू का मझली मझली करत हू, मझली कहे नाई सुनी हवे। अरे हे जुल्फहिया। अरे अम्मा, हाँ अम्मा का? अरे मने ऐसे सूते सूते हाल चाल लेबू कि उठ के बैठबो करबू? हाँ हाँ बोला अम्मा, का कहबे ही? अरे का कहबे है, तू नाई जानत हू का? सौकेरे में उठ के वो कहना है कि हम जाई थे बिया काटे खेते मा, तीनों जनी, तब नाई सुने रही। जाए के हुआँ अगुवरी था, कही था, अबहीं नाई देखाए परी कौनो, अबहीं नाई देखाए परी कौनो। हे अम्मा, जौन कहे तौन हम सही कहबे, हाँ, नाई तो हम अपने नैहरे धान वान नाई बैठाए बैठाए है यहाँ। ओ देखो अम्मा, अपने नैहरे नाई धान वान बैठाए है तो का हमरे बैठाए है? अगर नाई जाइए तो नाई जा। अरे तो उ सही बात, अपने नैहरे नाई धान वान बैठाए बाय। कमन पता तू गए रहू थाह लगावे अम्मा, जौने जे कह दिए। हमरे लोग कही थे जिज्जी, तो हमरे लोग के बात नाई विश्वास करत ही, उनके बात कहती सही बात है। हे दखिनहिया, चुपाई मार के ऐसे दुई अखिया ही, तीन अखिया ही होई ना रे, तो ऐसो परती परा रही, कहूँ नाई जावा जाए खेते। तो ठीक है, का करे का दुई डहरी धान बा, ओका हम अपने कोठरी में धराई ली था, देखी थे सब का खाबू सब है, ना बैठाओ परा रही परती, हमहूक संतोष है। हे बाबूजी जी, जतो अम्मा धान दोनों डहरी के अपने कोठरी में धराई, तो ऐसो अनरथ होई जाई, खाए बिना मर जावा जाई। हाँ रे, चल केहू के दांज ना आई है, जौन बैठाए पावा जाई, बैठावा जाई, ना जब पेटवे नहीं भरी तो जियब कैसे? कहो ललका, अरे भले नहीं अपने नैहरे कुछ करे रहे हो, लेकिन जब ससुरे में परी जाओ तो जौन चीज नैहरे ना करे रहो, ससुरे में उहो करे के परत है। जौन कहा वो पराया घर हुआ था, ये आपन घर हुआ था, जौन अपने घरे मुड़े परे ओका करे के चाही। और का, आज जैसे अपने ससुर के सथवा करत ही सब है, कल का हमरे लोग के पतोह है यहाँ, ऐसा ना कोनो बात मनी है तो कैसा लागी? ये तो बतिया सही है। तब वो अपने बूढ़ा जानो नीक ही घुसुकी गई यहाँ से मारे पित कोप के। दूसर कौनो सासु होत तब ठानी यहीं बमंडल मचाए रहत। यतना कहि के चली गई कि दुई डहरी धान बा अपने कोठरी में धराई लिया। दूसर कौनो सासु तही रयाल ठाने रहती घुसकती ना। जले गाँव गड़ी तमाशा ना देख लिया था। चलो जिज्जी ना, यह फरनिया चट चट दे दो, खा ली हमरे लोग। और चलो, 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 चला जा, का करा जाई? चलो वहीं खेतवा में लिहे चलो, वहीं खावा जाई, वहीं बैठावा जाई। हाँ, 10 रोज के बैठौरी है, बैठाई लियो, ओकरे बाद तो मौजा है। और का, जब सास का खुश रखा जाए तो ससुइयो तो पतोह खुश रखी है। मने एक टोक तीनों जनी कहा गए, तौन वाशिंग मशीन लइ आई है कपड़ा लत्ता धोवे वाला। सही बात है जीजी, आओ चली, चलो।